कुकर मा दाल छोड़ देहे है, अब जल्दी चुरि जाए। अब भगोना मा भात छोड़ देहे है, दुइ ठो चुरत बा। एतना मटर नकुल लिहे हन, अउ हे एक फूलगोभी काट लिहे। अउ जिज्जी गोहराई आलू लइ आवे 2-4 किलो, यही में काट के डाल लिहे, भुजिया सब्जी बढ़िया सटरला बनाइ लिहे दाली के साथे। हाँ, नीचे दाली फारी नाहीं नीक लागत। आइगा बैगन वाला आपके गली मा, आपके मुहारे के सामने। बैगन लैला, बैगन लैला, टमाटर लैला, बैगन लैला, टमाटर लैला। हे चाची, हे भाभी, हे बहिनी, हे जिज्जी, आवा बैगन लै लिया, बहुत बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर बैगन लाए हन, ताजा ताजा एकदम बाय। आइ जा, जा, आइ जा, जा। अरे मोरी माई रे माई, बैगनवो बिकाय आइगा, टमाटरवो बिकाय आइगा। हाँ, का जानी कहाँ हमार जिज्जी हइन बड़की, जातिन 5 किलो बैगनवा ले आवतिन, बैगनवा भरुआ बनावे, एकदम मजा आ जात है, एकदम मजा। ओ बैगन आवा बिकाई गलियनमा, ओ बैगन आवा बिकाई गलियनमा। सासु घरे नाही, ससुर घरे नाही, सासु घरे नाही, ससुर घरे नाही। मैं पिक्चर वाली बलमा सरकसे मा, मैं पिक्चर वाली बलमा सरकसे मा। ओ बैगन आवा बिकाई गलियनमा, ओ बैगन आवा बिकाई गलियनमा, ओ बैगन आवा बिकाई गलियनमा। जेठ घरे नाही, जेठानी घरे नाही, जेठ घरा नाही, जेठानी घरा नाही। मैं पिक्चर वाली बलमा सरकसमा, ओ बैगन आवा बिकाई गलियनमा। जिज्जी, या बड़की जिज्जी। का बा छोटकी, बलाई तू? बलाई हू देवरान जी? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हम बलायन है तुमका। आखिर छोटका का करे की ताई हमका बलाई हू? रोटी बनावे की ताई बलाई हू? जा जिज्जी, तू जवन बात कहियो। अरे हम रोटी बनाउब ना, तू रोटी बनावे के बलाउब? आखिर माने तब फिर देवरनिया का करे हमका बलाई हू? अरे हम कहे ना जिज्जी कि दाल बनाई लेहे हन, अउ भात बनाई लेहे हन, अउ रोटी बनावे के बा अबहीं, अउ तब लग दलिया भतवा चुरत बा, अउ एतना मटर नकुल लेहे हन, अउ हे गोभिया काटती हन, अउ जा तू 2-4 किलो आलू ले आओ तू। का कहे छोटकी? 2-4 किलो आलू ले आई? ऊ का हुए छोटकी? का हुए बहिनी देवरनिया? 2-4 किलो आलू का हुए? जा जिज्जी, तू त अस चौंकी गयू जैसे जानी परत बाटे कि अलुइया बहावे की ताई हम कहती हैं लावे का। आखिर माने त देवरनिया का हुए 2-4 किलो अलुइया? दाली बनाए हा बहिनी वो भरी कुकरवा के, अउ एक भगोना भात बनाए हा, अउ रोटियो बनाऊ, वही सबेरवो बनाए रही, नाई चुका नाश्ता वक्त आई जवन बनाए रही, 10-15 रोटी उहो बची बाटे। अउ एतना मटरियो नकुल लेहे हा, अउ छोटकी तई गोभियो काटती है, अउ वही दुइ चार आलू धरा बाटे, घरे अपने बड़ी बड़ी परी बाटे। जा जिज्जी, तू जैसी है यू, दुइ चार आलू में काव होए? अरे, अब मटर बा एतना, एक ठी गोभी बा, छोट छोट काट लेई, अउ 2-4 किलो आलू ले आवा, अउ पातर पातर ओका काट लेई, अउ वही बड़के कराही हम भुजिया बनाई लेई मिलाई के सटल्ला। अउ सटल्ला सब्जी जानी जिज्जी बहुत मजा आवत है खाए में। अउ तिनची तिनची सब्जी खाए का कौन फायदा रहत है, तिनची बची के लिए चुट्ट से तड़फड़ाए वैसे। अब भरी थरिया के सब्जी खाए, दाली खाए, बढ़िया चबकोरे खाए, चबकोर के। जानी बड़की जिज्जी, हमरे हियाँ थोरिक थोरिक नाय बनत, हम थोरिक ना बनाए पाउब। जा 2-4 किलो आलू लइके आवा, त वही लगे अब्बे हम बनाउब ढेर के भुजिया के सब्जी, सटल्ला सब कई सूखी सब्जी। दाली पे, दाली के साथे सूखी सब्जी नीक लागत है। हाँ, त यही मटरिया के, गोभिया के, अलुइया के मिलाई के सूखी सब्जी बनाई डालब। अब बढ़िया खावा जाए। का रे, छोटकी देवरनिया, अरे बहिनी, जब भरी कुकरवा का दलिये बनाए ले यहाँ, अउ एतना मटरियो नकुल ले यहाँ, भाई, जा, जानत है देवरनिया, अरे, 100 रुपया किलो मटर बिकाती बा, ऐसा है कि बहुत महंगी बाटे। तो छोटकी केतना बनाई डरबी तई एक दिन मा? अरे, महीना भर तनी कुल सब्जिया एक दिन मा बनाई धराई दिया भी रे, देवरनिया। अरे देवरानी, अपने घघराइन के मनयन की ताई बनाउबू कि गाँव भरे का खवावे जाती है, बनाई के एतना ढेर कुल, 2-4 किलो आलू मंगाई लेती है, कहती है, जा, जा, लाया आवा, अउ एतना मटरियो नकुल डारे है, अउ गोभियो का काटत है, भर को कुकुरा के दलियो बनाई ले है। अरे मोरी माई रे माई, हाँ, हाँ। जा जिज्जी, अरे 2-4 किलो आलू बहुत होई जाए, आ एतना जने तो चार छह जने खाई वाला तो है, तो खावा ना जाए बढ़िया। ठंडी के दिन आटे, ये साइड ठंड मौसम बाटे, और मटर के सब्जी ताजी रहे, ताजी गोभी रहे, और नई आलू रहे, तो धाबी के खावा जाए, अघाए अघाए बढ़िया। अरे इहो तो नाई ना जिज्जी की केहू कमवैया धमवैया नाई ना। अउ देखत यहाँ बुढ़ऊ अलग से परदेस कमात है, अउ बड़े जने अलग से कमात है, परदेस में रहत है। अउ हमरे मालिक है शादी के बाद वनहु परदेस से चला गए। अउ मझिलका जने जवन है वनहु परदेस आया है। चार चार पाँच पाँच मनई परदेस में आया है जिज्जी। तउ पेल के खाबो न करे। रियलम पेल खाए रहा फिर देखा जाए। हाँ, नहीं तो। अरे, छोटकी तहिन सासू अम्मा से मांग ले है। हाँ, हाँ, हम ना जाबे पैसा मांगे सासू अम्मा से। तहिन जाए के मांगिस। हे जिज्जी, अबहीं हम ना जाबै सासू अम्मा से हुआँ कहे के घरा। हाँ, नहीं तो तू जा सासू अम्मा से मांग के लाए आयु, अब हम काट के बनाई डारब। अब हे जिज्जी हे, अरे अब वही गलिया में बैगन गोहरावत रहा, बैगन आए बा बिकाई बैगन, बैगनवा 2-4 किलो खरीद ली जिज्जी, ओके भरुआ बनाई डारब बैगनवा के। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, अब हम काव करी? अबहीं त ई दखिनहिया जनबै नाई करत ही सासू का कि सासू कैसी हईन। अब मांगे जाब त हमहिन का पहिले मारे लगिहैं सासू अम्मा। हम भैया जाब हुआ बना, चल सही ऐसे निकल, बुआरी कहूँ जाए के बैठे, भवानी के जाए फूंका पड़े। ई तो जौने हम चपेटम पड़ गए, यहरी आई ते ई पठे वारी जा तो सासू अम्मा हमका मारे दौड़िहैं, बोलिहैं, "केतना तोहन खात है, केतना खात है, केतना केतना पेट होइगा, केतना अमाई जात बाटे, कूड़ा गाड़ी यहाँ सब जनी।" अब्बे ऐसे सासू अम्मा कहिहैं, अब्बे कहा 2-4 किलो आलू ले आ दिया, 2-4 किलो बैगन ले आ दिया तो। ठीक है भाई, छोटकी ते गोभिया ओभिया काट के धो जाती है ना हम। अदिया खतिया चाची औ भाभी, आई का दका जनी कौने जबरे घर का हमारा देवरनिया आटे कि वतना कुकर भर के दलियो बनाई ले है बाटिन, औ वतना मटरियो एतरा महंग बाटे, ऐसा ही तो मटर तोहरे तो खरीद खरीद लावत होबा जे वीडियो देखत है, मटरिया ऐसा ही केतरा महंग बा, देखत है 3-4 किलो मटर एक दिन में निकोल के धई दे बा देवरनिया हमार, अब गोभी काटे बैठी है, अब 2-4 किलो आलू मांगत है, 2-4 किलो आलू एक महीना का संती है, एक दिन में कुल चुराई डारैया है। अब का जानी पियट आया कि कूड़ा या कुल खाए ले। आ का जानी एकरे नैहरा वाले वैसे खात ही नहीं, 10-10 किलो आलू बनत है करे। आ 2-4 किलो आलू तो हमरे आ जात है तो पूरा महीना में चली जात है। अब ये में कहती बा हमार देवरनिया कि 5 किलो बैगन हो खरीद ली वाई बाई बिकाए। अरे मोरी माई रे माई, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, मैया रे मैया। वह एक कुकर दाल बनाए हैं, आ वह एक भगोना भात बनाए ले हैं, आटा सान के रखे हैं रोटी बनावे का, आ 2-3 किलो मटर निकोल ले हैं, गोभी काटती हैं, आ जिज्जी से कहन जा 2-4 किलो आलू ले आवा, तो मैं तो मारी चौंकी उठी नहीं। जौने मेर मुँह बाई के ताकत रही, जैसे जानी पड़त रहा कि कहियो सब्जी नब्जी नाई बनावती नहीं। हाँ, नहीं तो का जानी तिंची तिंची बनाई लियत होइहैं, ऐसे किंची किंची वही रोटी पे धई के खाई लियत होइहैं सब जने। लेकिन हम तो किंची किंची खाई ना पाउबे, थरिया में भर के लइके खाबे, हुआँ चबक के बढ़िया चटकारे बनाउब। हाँ, कौनो हियाँ दूबर पातर हैं सब जने, चार चार पाँच पाँच जने परदेस कमाता है, कौने चीज के चिंता बाटे कि ओए थोड़े थोड़े बनवा, थोड़े थोड़े खा। हाँ, नहीं तो। जिज्जी, या बड़की जिज्जी, आ कहूँ देखाती ना है जिज्जी हमरे। है जाई तौला कनी किंची करिया पिराए लाग, बैठे बैठे कब से सब्जी काटत है, बैठ के ओका मटर निकोले ना तना कुल्ले, जात हैं तौलक ना आवत है जिज्जी आलू लइके, तौलक जात हैं थोड़ी आराम कइ लिया भाई, अब्बे जब आलू लइके आई है तब्बे बनाउब। आ का बा कई उठी हुई भिनसार ही निकाय। हाँ तो माजन सैतन, औ भात बनायन, दाली बनायन, औ मटर निकोलेन 2-3 किलो, औ मटर 2-3 किलो निकोलेन, आटा सानेन, औ बैठे बैठे हमार करिया एकदम पिराए लाग चलत हन। बड़की जिज्जी के पठाए हन आलू लावे का, अब्बे जब आलू वालू लइके आई हैं, तब आउब काटब, वही लागे बनाउब, बनाउब। चलत हई तौलिक आराम करबै। आराम करना होइगा हराम जब से ससुरे आयो, आराम करना होइगा हराम जब से ससुरे आयो। आ चली थोड़ी आराम कइ लिए, अब आलू ये लइके आ जइहैं जिज्जी त काटे बनावे के बा। चली थोड़ी आराम कइ लिए। हाँ, नहीं तो इतना कमवैया धमवैया है सब जने, नाहीं कि लाइके 10-15 कट्टी आलू धइ लिए, और भाटा धइ लिए 2-4-10 किलो, और टमाटर धइ लिए 15-20 किलो, प्याज धइ लिए 20-25 किलो, और तेल धइ लिए 2-4 टीन लाइके, आ बढ़िया बनाई बनाई खाए। हाँ, नहीं तो तंची तंची लइके आवत ही चटनी या चुट्ट चुट्ट चाटे की ताई। आए, यही खवाए तो हम दुबराए के आन्हरी होइ जाबै, हियाँ रहबै हम तो। हाँ, नहीं तो माई के हमरे इतना ढेर ढेर खाना बनत है, चार चार पाँच पाँच दाई खाई थी एक थरिया भर के। और ये तो कहत हइन कि 3 किलो मटर ये निकोल ले आ, 4 किलो, और 5 किलो आलू यो मांगत यहाँ, कितना खाई लेबू? अब माई के हमरे तो बढ़िया ढेर ढेर बनत है, बढ़िया ढेर ढेर सब जने खात ही नहीं। चला जिज्जी पठाए, जौलक मैं आलू आलू लइके ना आई है, तौलक हम बनाउबो न करबै, तौलक हम ऐसे वाली रहब, आराम करबै। राम राम जपना पराया माल अपना, राम राम जपना पराया माल अपना। शादी बियाह होइ गवा, दूसरे घरे तब आई नहीं गए हैं। अब हमारे कवन बड़ी फिकिर परी बाटे कि इतना बनाओ त नुकसान होए, उतना बनाओ त नुकसान होए। आए फ्री के सामान हमका मिले, बढ़िया रियलम पियल बनाउब, और खाब खूब कचरी कचरी, और मोटाई के गदही होइ जाबे यही ससुरे में। हाँ, नहीं तो। बड़की पतोहिया, या बड़की पतोहिया, अरे आज खाना पीना नाहीं बनत बाटे। ललकी, या मझिलकी पतोहिया, अरे आज खाना पानी नाहीं बनत बाटे, मिले ना खाना वाना, का जानो। कौनो बोलत ही नाहीं हईन, चलत ही नाहीं हईन। कहाँ गया रे कुल मिले? बड़की, छोटकी, मझिलकी, तो कौनो बोलत ही नाहीं है बहिनी। अरे मोरी मैया रे मैया, ई बड़की कहाँ से निकरती बा मुँहा बाए? अरे मोरी मैया रे मैया, अब हम कैसे बूढ़ा से कहबै करी कि 2-4 किलो आलू ले आई दिया। अब्बे तो बूढ़ा हमका बिगड़ी जाइए बड़े जोर से। अब हम का करी? अरे मोरी मैया रे मैया, दैया रे दैया, बप्पा रे बप्पा। अब हम का करी? का रे बड़की पतोहिया, करा वैसे, वैसे सुखा रह गए हैं हम तो आज। अरे या सासू अम्मा, अबहीं छटकी नाय बनाए बा, दारी बनाए बा, भात बनाए बा, और आटा सानी के धरे बाटे, और मटर 2-3 किलो जौन लइके आए रहू बजरिया से, कुल मटरिया नखोल डारे बाटे, और गोभिया काटी डारा दी बा कुल, और जानी सासू अम्मा, और कहती बा छोटकी कि जा 2-4 किलो आलू ले आवा, और कुल मिला के सटरना सब्जी सूखी बनाउबै। का कहियो मोटका, का कहियो? दलियो बनाए बा, भातउ बनाए बा, और 2-4 किलो जौन मटरिया लाए रहन, उहो कुल नखोल डारे बा, और जौन गोभिया लइके आए रहन, उहो कुल काटी डारती बा। और कहती बा 2-4 किलो आलू ये लावा। लिया मोटका, तुहिन यहाँ है हमार खराबी। लिया बड़का, उन्हीं के तुहिन खराब यहाँ। तुहे नहीं बतावे के चाही। अरे अम्मा, हम कुछो नहीं कहन, हम कुछो नहीं कहन। वो अपने मन से कुल बनावती बा। अरे सासू अम्मा, हमार बरवा काहे नोची डारती है सासू अम्मा? अरे माई रे माई, अरे अम्मा काहे का मारती है मुड़वा हमरे? अरे माई माई, गोलता निकल आवत बा सासू अम्मा, गोलता निकल आवत बा। मुड़वा फूट जात बा हमार। रुकी रहा मोटका, नहीं के तोहरे गलतिया। लिया मोटका नहीं के, लिया मोटका नहीं के। तू समझा नहीं पाई, ओका बता नहीं पाई सहूर। अब नहीं, नहीं आई जाए तो। रुकी रहा मोटका नहीं के, रह जा। लिया मोटका नहीं के, तू ही पाबू तब जान लिया काम सही हुए। लिया मोटका नहीं के। यारी से लाते लाई लिया। लिया मोटका नहीं के, तोहरे जाति कुल हुआ तबा। तू ओका बता नहीं पाई, भाई के धारा आई वो। अरे सासू अम्मा, अब पछा से मारू करिए, ये टूट गया, अगवा से मारू पेटवा फाट जात बा। अरे ठूसे ठूसा हमरे सीना मार दिए दिया सब, हम चटाई जाती हैं सासू अम्मा। अरे सासू अम्मा, आओ, छोटकी जवन करती बा, बका नहीं जाए के कुछ कही पावत या, हम इनका मारत या, लतियावत या, बतावत या, हम तो कचरती या, हम इनका सासू अम्मा, हम इन, हाय के बतावती हुए ना, हम इनका कचरती हुआ। बताओ, बताओ बड़की पतोहिया, बताओ का कहत रहे। का बताई सासू अम्मा, बतावे तो आवत रहन। आओ, तू हमका पहिले मारी मार के मारी, हमार करिया टूटी के आगे से मारी पेट देखतिया है, सुआ है पेटवा हमार देखतिया, फूली आई पेटवा, एक लात मारी, सिनवा मारी कूटी डारे यहाँ, का बताई? आओ। और छोटकी उहे कहिस कि 2-4 किलो आलू जा ले आवा जीजी, तो उहे जा बूढ़ा खरीद के ले आवा 2-4 किलो आलू। अरे बड़की पतोहिया, जब दाल बनाए बाटे और 2-3 किलो, 4 किलो मटरिया जौन लाए रहन, वो कुल नकोल डारे बा, और कहत है गोभिया कुल काटी डारती बाटे, और कहत है 2-4 किलो आलू ये ले आवा, तो करे अपने घर के बनाए खाइए कि भंडारा करे जाती बाटे छोटकी। है का जानी सासू अम्मा, जावा इसे पूछा, घर वाले काहे बनावे जाती बा, भंडारा करे जाती बा। ए, हमसे कही सी, जा ले आवा, हम कही दिया था तू से, जावा इसे पूछा, हम नहीं जानी। घर वाले काहे मंगावती बा, बनावे के ताई कि भंडारा करे जाती बा। अरे तू सब जनी जुट के हमारा घर बिलुआवे पे लाग गया, हाँ? एकदम फुकनी हुआ, कुल अच्छा नहीं हुआ, का जानो सब जनी जुट के मारी एकदम फूकी डारती है। करे मोटकी जब दलिया एक कुकर भर के बनाई बा और 2-4 किलो मटरिया नकुल डारे बा, गोभियो काटी डारती बा, तो 2-4 किलो आलू ये डार दे, तो केतना सब्जी सूखी बन जाई। भंडारा करे जाती बा। आगी लागे बजरा परे पिया तोहरे दुआरी, कबहू न मिलई पिया चोखा तरकारी, कबहू न मिलई पिया चोखा तरकारी। आगी लागे बजरा परे पिया तोहरे दुआरी, कबहू न मिलई पिया सूखी तरकारी, कबहू न मिलई पिया सूखी तरकारी। करिया मलकिनिया खाना पीना बनाए के यहाँ वाली गई है एठा आई के। अरे मारी माई रे माई, अरे मारे बापा रे बापा, खाना वाना बनाइस की आके वाली गई मलकिनिया हियाँ। वाली के गावत यहाँ है, तरकारी, तरकारी गावत यहाँ है। कुल अच्छी नहीं उन्हीं की। अरे मारी मैया रे मैया, बापा रे बापा, ये तो हमरे मालिक आइ गए। अब काव कही इनसे? ये तो पूछत हैं खाना बना कि नहीं बना। अब हम खाना ही नहीं बनाए हैं। हाँ, जीजी के पठाए ना, 2-4 किलो आलू लाए आवे, तो वही लागे सूखी सब्जी बनाई, तो वही लागे रोटी पोई। अरे मालिक, अबहीं तो खाना नहीं बना बाटे। दाल बनायन, और भात बनायन, हम आटा साने है, और 2-3-4 किलो मटर रहा, वका निकोलेन, और गोभी काटेन, और जिज्जी का पठाए है आलू आने का। अब 2-4 किलो आलू लेके आवे, तो अब सूखी सब्जी बनाई, तो वही लागे रोटी बनाई, तब खाया। अब करिया दखिनाही, 3-4 किलो मटर रही, वहौ निकोल डारे ताए, और गोभी रही, वहौ काटी डारे ताए, और 3-4 किलो आलू यो कहत है कि पठाए है लावत ताए भौजी का, और करे दखिनाही कुल अच्छी नहीं है, अपने घर भरे के ताए बनावत है कि पूरे गउँवा भरे के ताए सूखी सब्जी बनावत है ताए। आ 3-4 किलो मटर कहत है नकोले यहाँ, और गोभियो काटी डारे यहाँ, और 3-4 किलो आलू यो काटी दिया वो, तो सूखी सब्जी बनाऊ, पूरे गउँवा भरे खवाऊ भी का है आजू कुल अच्छी नहीं है। करे दखिनाही, तोरे घर ऐसे बनात है, नैहरवा में तोरे। और 4-5 किलो मटर, और गोभी ऊपर से 2-4 किलो आलू, 2-4 किलो मटर, और ऊपर से एक कुकर भर के दलियो बनाए है। केतना खाई है अपने घर का बनाए हुए करे दखिनाही। अरे हमार घर फूंक आए है, सोचा कि रहाई दिया भी घर हमार, उजाड़ आए है हमार घर, कुल अच्छी नहीं के। केहू के 2-4 किलो आलू के सूखी सब्जी बनात है, 4 किलो मटर, अब वही में गोभिया दुइ चार फूल काट लिहे हा। का कहत हा उचिंदी गाड़ू, का कहत हा? आय उहै 2-4 किलो मटरिया, दुइ चार फूल गोभी, और 2-4 किलो आलू काट लिहे तो पूरे गउँवा भरे खवावे के कहत हा। उचिंदी गाड़ू नहीं के, 2-4 किलो आलू कटिहैं तो पूरा गउँवा भरे खवइहैं। अरे हाँ, अपना खाए के ताई कहत है, कुल घरे खावा जाए बढ़िया। का हुआ चटनी खान चुट्टे से चाट लिए, खाए न पेट भर के। कौनो नीबर पाता रहा गाँव में सबसे, हाँ, नहीं तो। या कतौ चार पाँच जने परदेसी है यहाँ अपने घरे। और दुनिया में रुपया आवत ही बा, हर महीना में 60-70 हजार आवत बा, त खाबो पीबे न करे, उचिंदी गाड़ू नहीं के। कुल बचाए के धरे रहबा का, मरे पे लाद के लेके चला जाबा? हाँ, नहीं तो जौला का हया तौला का खा पिया, उड़ावा पुड़ावा। हम चीख चीख नाय बनाए पाई थी, कंची भे खाना, हमरे ढेर कुल्ले बनात है, और सब थरिया में लाई लाई खात है। अब ऐसे हम जानी थी, हियाँ कटोरिया में लाई के चिंची भे चुट्टे से चाट लिया, और वही जीभी भरे वाला रह जाए पेटे में, ले जाबे न करे। हाँ, नहीं तो, ये सब हम जानी होई तो तोहरे खिया उचिंदी गाड़ू शादी बियाह थोड़ा करी थी। हाँ, नहीं तो, खाई का मिला पेट भर के। आ एक कुकर दाल बनाए हैं, आ एक भगोना भात बनाए लिए हैं, और 2-4 किलो मटर रहा का ना ले हैं, और दुइ चार फूल गोभी रहा का काटे हैं। और हम कहें, "जीजी, 2-4 किलो आलू ले आवे, वका काट लिए तो सूखी तरकारी बनाई लिए सटल्ला के, और दाली के साथे खाए लिए वका।" अरे हमारी माई रे माई, बप्पा रे बप्पा, करे कुलच्छिनिया तोरे दाली लाए सूखी सब्जी खात ही। जय भगवान, कौने कुलच्छिनी घर के होत है मलिच्छिनिया। आ हमरे सबके तो दाल और सब्जी बनात है, तो वका भाते और रोटी लाए खात ही। तबै तो तै हइनिया कहती नहीं है कि या कुकर दलियो बनाई है, 4 किलो मटरियो बाटे और 4-6 किलो आलू लाए आवा। तबै तो कही केतना खात है, पेटही है, का जानो तै रे। अरे मालकिनिया तो पेटही है। का कहत है, उछिंदी गाड़ू का कहत है? अब तोहरा सब जने देख लिए जौन वीडियो देखत है। और देखत है इनके, दई जरा का पुतऊ के। हाँ, नहीं तो, एक कुकर दाल बनाए हैं। और 2-4 किलो मटन निकोल ले हैं, दुइ चार फूल गोभी काट ले हैं। और जीजी का पठाए हैं, 2-4 किलो आलू ले आवे, तो काट के सटाला सूखी सब्जी बनाई लिए। और कुकर भर के दाल बा, दाल और सब्जी के साथ, दाल के साथे सब्जी खावा जात है। अरे मोरे मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, हमारा भौजी दुइ जनी खाना बनावत यहाँ अतरा दिन से, 2-4 किलो आलू का सब्जी कहियो बनबै नाहीं कीन, 2-4 किलो आलू आ जात है तो कम से कम हफ्ता न चलात है। और यही का जनी हमारा मलकिनिया का जनी हाही वाही आटे, कहती बा 2-4 किलो आलू ले आवा, एक जून मनी सटलक सब्जी बनाई डारी। अरे दखिनाही, जीजी आ गई आलू लेके, चला बनाई, चला सटलक सब्जी सूखी बनाई और खा दाल और सब्जी बनी जाए तो। अरे हरामजादी, हम कहत है ना, हमरे दाल और सब्जी लाए नाहीं खावा जात। अरे दाल और सब्जी, भाते और रोटी लाए खावा जात हमरे, दाल सब्जी लाए नाहीं खावा जात। हाँ, नहीं तो। का जानी कहिया आँखी देखे ना आया, हमें लागत है कि दाल और सूखी सब्जी वब्जी वही से मारी आए हा, बियाह कई के हियाँ ससुरारी में तुम्हारी लौले परी हा, कुलच्छिनियो नहीं के घर फूँके हमारा आए हैं। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, अरे दैया रे दैया, अरे मैया रे मैया। अरे ये हमार भौजी कैसे दैया दैया मैया मैया कहत आवत बिया? का बा हमरे भौजी का? अरे जीजी, ई का होई गा तो तुमका? अरे भौजी, तनका का होई गा बा? ई का होई गा भौजी? कैसे त टिटियड़ मियड़ होई गई है? अरे देवर जी, अरे दखिनाही हमका पठाई से कह दिया, 2-4 किलो आलू ले आवा। अरे देवर जी, गए ना सासू अम्मा से कहन कि दुल्हनिया 2-4 किलो आलू मांगती बाटे। अरे भैया, हमका बूढ़ा जवन जवन लात मारी नहीं है, देखा था करिए टूट के। अरे मोरी माई रे माई, अरे देवर जी, देखा था हमार बड़ा बड़ा बूढ़ा उखाड़ डारी नहीं एकदम। कहती है कि 2-4 किलो आलू काव करे, काव बने 2-4 किलो आलू के? आ एतना तो कहियो खर्चा ही नहीं लागत, 2-4 किलो आलू आ जात है तो अकी एक महीना चली जात है। आ ई काव करे 2-4 किलो आलू, एक कई दिन में कहती बा मांगती बा। आ 2-4 किलो मटर लाए रहन, वो ना कोल डारे बा कहती रही। आ गोभियो काटी डारे बा। अरे देवर जी, जवन जवन लात बूढ़ा मारिन पछवा से, अरे अगवा से सिनवा पे मारिन, पछवा से कमरिया पे मारिन। अरे देवर जी, हमार बरवा नोच डारिन बूढ़ा। अरे भौजी, माई तई का मारी दी से। ए कुलिया, ए कुलच्छनिया के जाति हुआ ता बाटे। आओ, 2-4 किलो आलू न मांगे होती ई कुलच्छनिया, त हमार भौजी जाती ना माई के लगे। त माई मारती ना हमरे भौजी का, देखा था, करिया तो टियाड़ा होई गई बाटे, गटई तो टियाड़ा होई गई, पेट तो देखा था हमारी देवा पेटवा में एक लात, देखा था पेटवा फूली आई बाटे हमरे भौजी के। अरे हमारी मैया रे मैया, दैया रे दैया। अरे जीजी, तू का बूढ़ा मारी दीहिन? काहे का आखिर मारी दीहिन बूढ़ा तुमका? कवन गलती कई डारी जीजी कि तुमका बूढ़ा मारी दीहिन? पछवा से मारिन, अगवा से मारिन, बरवा नोचिन, सिनवा पे मारिन, पेटवा में मारिन, केतना बूढ़ा तुम्हें मारी दीहिन? अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, जब हमार बूढ़ा हमरे जीजी का मारी दीहिन, त हमहू का कहियो भांजड़ी दई है धई के। हाँ, एतना बड़ी बड़ी चली है ना, बात करत है ना, एतना बड़ी बड़ी। आओ, कहूँ पता पाइन कि इनके नैहरे में दाल बनत है, सब्जी नाय बनत, सब्जी बनत, दाल नाय बनत, साग बनत, दाल सब्जी कुछो नाय बनत। तब हमारा कवन गति होए दादा? तब तब बूढ़ा हमें बहु फजीहत करिहैं, बहु फजीहत करिहैं, बहु काड़ी हैं, लतियाई हैं, घिसराई हैं। हे दखिना हो बहिनी, हे छोटका, लावा हमहिन खाना बनाई दिया बहिनी, तू रह दिया खाना बनावे का, एतना हमका कड़वाई दिहु बूढ़ा से। आ एक 2-4 किलो आलू आवत है तो एक हफ्ता चलत है, बनाई लिया, केहू हरी चुट्टा से चाट लिए, केहू हरी चुट्टा से चाट लिए, वही जीभी तक का जाए, पेटे मा ले पहुँचबै न करे। यस खाना हमरे नाहीं बनत, यस नाहीं खावा जात जिज्जी, हना लिया तू बनावा बनावा, है नहीं तो। अरे देवरान, जेतना बनत है खाना, अब ओतना ही हम बनाउब, आ तुमका पहिले खवाई दियबै, तू अघाई के पहिले खाई लियो, तो ओकरे बाद में कुल घरे खावा जाए। आई भौजी, देखत है कैसे मुँह चिदोर के बैठी बा बेडा पे। आई कुल लच्छनिया हमका वैसे नाहीं पसंद रही, यही मारा हम कहत रहने भौजी कि ऐसे हम शादी फादी ना करब। देखत है कैसे मुँह चिदोरा बाया के। अरे तो देवर हमहिन काव करी, असथवा हमहू गई रहे, असथवा बूढ़ा गई रही। जब बूढ़ा कहिन कि ठीक ही बाटे, तो कैसे हम कह दी कि नाहीं ठीक ही बा? तो तुहे शादी करे के रहा, तो तुहे तो कहिन दिए के रहा कि नाहीं ठीक ही बा माई, हम ना करबै शादी ऐसे, कहूँ दूसर दिए खिले। हाँ भौजी, जात हन हम, भाग जाब कहूँ दिया से परदेस, हम अउबै न करब 10-15 दिन, हाँ, नाहीं तो। लेकिन माने के परे कि छोटकी हमरे लागत है बड़े ओछरे घर का, खाए पिए का पावत ही नाहीं रही। अब वही के मारे होते भरे नहीं देखत या। आ तोहरा सब जनी देख ले जन वीडियो देखत या। भाभी, चाची, जिज्जी, आ बच्ची। दाल यो भात तो बनाई ले है छोटका हमरे। आ एतना आलू धरा बा, एतना बड़ा बड़ा गोभी धरा बा, बैगन धरा बा, टमाटर धरा बाटे, अदरक ही बाटे, एतना सब्जी यहरी धरा बाटे। अरे देखा था, 3-4 किलो मटर लाई रही बूढ़ा खरीद के। आ 3-4 किलो मटर में तो हमरे सब कई दिन बनाई लियत रहन। हेतना कुल मटरियो दखिनही नकोली डारे बा, हेतना फूल गोभी हे बा, एतना बड़ा हम काटती हैं, धई के चली गई रही दखिनहिया घुघुटाई। अलावा हम ये एक फूल गोभी काट लिए, और दो ठो तीन ठो आलू काट लिए, और हम के थोड़ी मटर लाई लिए, और बैगनवा लाई लिए, काट दो ठो टमाटर लाई लिए, और कुल के छौंक दे, सूखी सब्जी बन जाए। हाँ, तो जब बन जाए, तो पहले ले जाए के वही अपने देवरनिया खवाउब। पहले वो खाए के खाए ले, तो ओकरे बाद में सब जने खावा जाए। देहे गोल टोपी गजब करे अपना, चूल्हा जलावे गयो संगे गए अपना, बरी गवा चूल्हा सुलगी गए अपना, देहे गोल टोपी गजब करे अपना, देहे गोल टोपी गजब करे अपना। रोटिया सेकन गयो, हुआ गए अपना। फूट गई रोटी, हाय हाय, फूट गई रोटी, पचकी गए अपना। देहे गोल टोपी, गजब करे अपना। फूट गई रोटी, पचकी गए अपना। देहे गोल टोपी, गजब करे अपना। पनिया भरन गयो, हुआ गए अपना। पनिया भरन गयो, हुआ गए अपना। टूट गई डोरी, हाय हाय हाय, टूट गई डोरी, लटकी गए अपना। देहे गोल टोपी गजब करे अपना, देहे गोल टोपी गजब करे अपना। अरे मोरी मैया रे मैया, हमारा गजब सहूर बाटे। हाय, एक तो दखिनही बनावत रही, बनावत बनावत दाली ने भात बनाइ के धइ दिहे बा। आ हम कहेन लावा हम झटपट बनाई, आएन हम सब्जी काटे लागे न गोभी। अब ओकरे बाद हमारे मन पे आवा, कहेन लावा एक ठी गाय दिए। आ गावत गावत भुलाई नहीं कि हमका सब्जी काट के भाई सब्जी बनावे के बा, रोटी बनावे के बा। आ भवानी की जय बहिन, देखतिया बा भूलनी है लेकिन हम। अब आगा अब ना गाऊ, अब चल थई एक गोभिया काट के छौंकी सब्जिया बनाई, रोटिया ले जाई, पहले अपने छोटकी के दिए खाए बा, तब बूढ़ा के दिए। हाँ, एक दाएं ससिया काटी, एक दाएं ससिया काटी, आ डंडकवा पूरा ऐसे फाट जाए। अब बस तब के हथवा लाई गुच्छे गुच्छे तूरी लिए, धोए धाए के छौंकी भूजी हुआ, हम दखिनहा खान थोड़ा जो जन कह दिए बनावा। तो झटपट ये पे हम तंजे भरे बनाई, दुआरी आटा सान के धराई बा, आ दाल भात भवाई बा, या एक बारी सब्जी छौंकी दिए, एक बारी रोटी बनाई ली, आ सब्जी रोटी सब तैयार एक लागे ना हो जाए। या छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिनिया, अबहीं खानवा नाई बना का रे पतोहिया? बड़की, या बड़की पतोहिया। सासू अम्मा आई गई रे राम रे राम। खाना बन गवा बा सासू अम्मा, परसी खाना। का रे बड़की, तहीं खाना बनावती है? अब कहाँ का चली गई छोटकी? का रे बड़की, अरे मोरी मैया रे मैया, दैया रे दैया। अब लीला देखा। आए, बड़की पतोहिया का अपने दुई चार लात मारी दिहन मारे गुस्सा के मारा। अब बड़की पतोहिया हमारी आई डर के मारा खाना बनावे लागी। अरे हमारी मैया रे मैया, दया कमर जी मर, दया कमर जी रमवा का को अपना ना चिरई दिए ही कंटू अब। अब यह आ देख लिए तोहरे सब जने डर के मारा भूत भागा था। अब पतोहिया का परे दुई चार लात मारी दिहन, आई डर के मारा खाना ही बनावे लागी। अरे का करी सासू अम्मा, अब हरी छोटकी कही जाए आलू 2-4 किलो ले आवा, आ तोहरे लगे गए आलू मांगाई सासू अम्मा। त तू सासू अम्मा आगवा से मारी चार लात, पछवा से मारी चार लात, झोटवा उखाड़ लिहू, सीनवा पर मारी दिहू, सासू नाहीं लइ पावती हन। अब का करी सासू अम्मा, आयन हमारे डर के मारा बनावे लागेन। कहती रही छोटकी कि तंची तंची छुलुक बुलुक हमरे नाहीं खाना बनात, हमरे ढेर ढेर खाना बनात है। आ ये तिनची बनाए के बाद चुट्टा से चाट लिया, वही जीभी पर आई जाए, अंदर तक का जाबे न करे सब्जी थोर बने तो। तो हम कहेन लावा बिनिया महीन बनाई लेई छोटका। तुहका सबसे पहिले दइ दिया, तू अघाई के खाई लियो पहिले, तब सब खइहैं। अरे मोरी मैया रे मैया, दैया रे दैया, दैया का मर्जी रमा, खूब नान नान चिरई दिया है, कांटू बापा वही का निहारी बा। ये बकई पतोह जवनिया है। आई देखे जा, हमें तो देखे बहुत ठीक ठाक लागी, सही संस्कार के देखानी। हम हाँ कइ लेहन बेटा, हमरे शादी होइ गए। अब पहुँचते भरे में जवन छानी बवंडल के हे आई तो मारी सी एकदम भंडा फुआरा कइ दी सी। हाँ, देखत या बहिनी दीदी, अब ये ना का चाही। ये कट्टी आलू 2 दिन में खाई लेइहैं, और 10 फूल गोभी 2 दिन में खाई लेइहैं, टमाटर एक ट्रे भर के दइ दिया तो 2 दिन में बनाई खाई लेइहैं। आ का जानी पेटही आटे पाई गयन हम, पेटही, ललही पेटही पाई गयन कि एक पेटही नाहीं भरत, केतना बनाई दिए, केतना खाई दिए। अब वही खाना तो रोज बनात है, बड़की बनावत है, वही वतने सब खाई दिया थिन, बढ़ाव रहत है। आई तो वतना ढेर ढेर बनावत है, का जानी भैंसी तना ले जाए के डारी आवत खानवा। अच्छा लाओ पतोहिया हमका देखाई हम, अतही का मारियो देहन भवानी की जाए फूंका परे। हाँ नाहीं तो दुनिया न काम करत ही तही न तही का मारियो देहन दू चार लात, अगवो से मारन दू चार लात, पछवो से मारन, बरवो उखाड़ लेहन तुअर। अतौ के आखिर में आज तही खाना बनावती है। लाओ लाओ बड़की खाई चार के बार। चला कौनो बात ही नहीं सासू अम्मा, आई महतारिन तो हुआ मारी दियो तो मारी दियो। आई छोटकी जाति मारियो नहीं तो कहाँ मारती, कहियो मारे रही, गरियाए रही हूँ। अब वो आलू के ना पठाई हुआ थी ना गई हुई आलू आने तो का करे मारती। को सासू अम्मा? लिया सासू अम्मा, लिया खा खानवा। ले जाई छोटकी को दे आई। पहले अघाई के उखाई लिया, तब हम बदिया में खा पिछवाई के। कहत रही छोटका की, इतने में खाई भरे का ना होए सबका। लेके जाई पहले छोटकी खवाए आई अघाई के, वो अघाई के खाई लिया तो जान दिया हम अघाई जाबे। जाई ओका पहले खवाए आई, ओछरे घर का आटे खाई पिए के नाई पावती, एकदम तरसी बा वही के मारा मारी, एकदम हहान खान, काज बे हेतना बनाई लिए, होतना बनाई लिए, खाए मुदिया छुअर, आधा खाए, आधा बहावे, भैंसी के ले जाए डारी आवे। अरे ले छोटकी खाई ले, अब कम होए तो फिर गोहराई लेके आउबे परस के। आई वही वतने में इतना पूरी बनाई लेहन, इतना भात बनाई लेहन, इतना सब्जी बनाई लेहन, और दलियो बना बाटे, इतना पूरियो बनाई लेहन, और बूढ़ा के दई देहन खाई लीन, छोटको के दया है ना खाई लीन। अब ये इतना बा, अब देवर जी हैं, हम हैं, कितना दू जने खाई लेबे। तो उन्हें तो छोटकी कहत रही कि दू चार किलो आलू ले आवा, दू चार फूल गोभी, अब भाई गोदवा धई दे हैं बचाई के नी, और गोभियो धई दे हैं बचाई के, वही वतने में कढ़ाई सब्जियो बनाई लेहन, सब खाई लीन इतना जने। अब भाई संझाओ तक काई चली जाए। और ई छोटकी कहत रही कि जा दू चार किलो आलू और ले आवा। अब भाई वतना आलू बचाई बा धरी बाटे। हाँ, तो जे वीडियो देखत हुआ तो है सब का कहत है। आज हम देखत है दाली बनाए हैं, भातो बनाए हैं, और भरी कढ़ाई सब्जी बनाए हैं, और कटहरा भरी के पूरी छाने हैं। हाँ, तो भैया और भाभी और चाची और जीजी और बच्ची जे खाए खुए जेका जेका सब जनी चली आवा, हम सब्जी और पूरी सबका खियाई दिए भाई। वही वतने बनाए हैं, वतने मार देवरनिया कहत रही होबे न करे, होबे न करे, देखत या बनाई ले हन। और देवर जी खाई लीन, देवरान खाई लीन, सासू अम्मा खाई लीन, हम ही बची हैं, हम कितना खाई लिया भाई, हम ज्यादा खाना वाना नहीं खाई थी, खाली देखाई न ममुआटी हैं, थोड़ा ही खाई थी। हाँ तो चला आवा जा खाना जेका खाए खोए सब्जी और पूरी बढ़िया गरम गरम ताजे ताजे छाना खाई। और कम परे तो छान लिया भाई, कर रही हम चलाओ बचा बाटे हमार। हाँ आ जा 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 भाई सब जने। हाँ तो जे जे वीडियो आज देखत हुआ भाई, आज के वीडियो बस यहीं तक का बा। अब मिला जाए अगले वीडियो में। हाँ तो जे जे वीडियो देखत हुआ वीडियो का लाइक करा, चैनल को सब्सक्राइब कर लिया और जौन घंटी बा दाब दाब करिया कर लिया जा। और जय राम जी की, जय राम जी की। अब मिला जाए कुछ देर के बाद। जय राम जी की।